ये बूढ़ा कहाँ गई हैं? जान परत है कि सब हमरे नाव लिख दिहिनी, सब हमहिन करी। सुबेर से नहीं चार बोझ घास लेके आएन है, अब कोई किनारे नाहीं लागत है। उनके बड़की पतुआ हमहिन हुई खाली, और तो कोई हुई ना। और मझिली और छोटकी कुल मिले एक्को काम नाहीं करती, दिन भर बैठी रहती। तब बूढ़ा हमें गरियावा करे, यही काम नाहीं भवा है, वो काम नाहीं भवा है। सारा कुल गाय भैंस रखे रही, हमरे जीव के आफत रही। और दूध, दूध चाहे चार बाल्टी रहे, तो एक छटाक नाहीं मिलत है, कुल घर मा सील होइ जात है, एक्को दाना नाहीं मिलत है। हम दिन भर घासिए ढोते रह जाइत हन, एक्को दाना दूध माठा नाहीं कुछ खाए पिए पाइत हन। इनके दोनों पतोहे खाए पिए, आ ये बूढ़ा दूध लगइहैं, आधा दूध हरे दे दिहैं, अब आधा ले जइहैं अपने पतोहन का दे दिहैं, इनके पतोहे खूब सील करके खइहैं। अब हमें नाहीं पता होते ना हमार गदहरा पावे खाए कइहाँ। आज बूढ़ा आवे तो बताइत हन, आज बूढ़ा कइहाँ। का हुए मोटकी, तै आज विद्वान ही? का तै बर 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 लगाए ही? सब बहने सुनी थे रे बोलत है के जाने काव काव। अरे बूढ़ा, हमार बोलिया तो तुहें बेकार लगबई करी। दोनों पतोहिया चाहे जवन करें, नहीं ना देखबो, हमार आला तो देखबो। सुबेर से नहीं चार बोझ घास लेके आएन है, कोई किनारे नाहीं जात है, एक कुल्ला चाय तक हमें भी नाहीं मिला है। और ना हमार गदहरे दूध पावे पिए कइहाँ, ना हम पाए पिए कइहाँ। और सब दूध भर के जाने का करत हो तोहरे सबे। लगावत हो दूध, तुरंत आधा बाल्टी दूध दे देत हो दुधाए कइहाँ। अब एक बाल्टी घर मा देत हो, घर मा पता नाहीं चलत है कि दूध का होइ जात है। और सारा दिन हम घसिया ढोइत हन। अरे मोटका, तू दूध नाहीं पावत ही पिए, तू तो पियत ही, तोहार लड़कियो पियत है, तू पियत ही। अम्मा, हम एक्को छटाक दूध नाहीं पाइत हन, कहियो नाहीं पाइत हन, चाहे पूछ लो ललका दखिनहा से नहीं। तब कुल दुधवा कहाँ चला जात है? अरे हम तो आधा दुधवा दीत हन, और तो कुल घरम धई दीत हन, त मने कुल कहाँ चला जात है? तू नाहीं पियत ही ना, तोहर गदहरे पियत है। तब गोहराई तो सझिली का वा का छोटकी कइहाँ। मझिली, ओ मझिली, हियाँ। का हुए अम्मा, हमें गोहराई हुए, कोनो काम है? ई बताओ मझिली, कुल दुधवा का हो जात है रे? मने दुई बाल्टी दूध लगाइत हन, तो एक बाल्टी तो दुधवा दे दीत हन, और एक बाल्टी घर मा धर दीत हन, तो कुल दुधवा का हो जात है? मोटकी कहती हम पौते नाहीं हन दुधवा, ना ओकर गदहरे कहती पावत हैं, तो कुल दुधवा का हो जात है, बताओ? ए महतारी, दूध दही के किनारे हम नाहीं जाइत हन, ना दूध खाई, ना माठा खाई, ना हमार लड़के खाए, ना हम जानी तोहार दूध दही। पूछो छोटका का गोहराए के, हमें नाहीं पता है दूध दही के बारे में। छोटकी, ओ छोटकी, हियाँ। का हुए अम्मा? का करे गोहराई हुए? कोनो काम है? हम खाना बनावत रहन। अरे खाना बनावत रही सभे जानत है, और कुल दुधवा का होइ जात है? ना मझिला पावे पिए कइहाँ, ना उनके लड़के पावे, ना मोटकऊ पावे, के दुधवा ले जात है? का करत है कुल दुधवा तो? हम तो दुधवा गरमा दे दीत हन कि ले जाओ गरमाओ, सबे पियो खाओ। तब जब सबे पौते नाहीं हो, तब कहाँ चला जात है कुल दुधवा भर? हमें बदनाम सबे करत हो, हमें कुल दुधवा पी खाए लीत हन। के नाहीं दुधवा पावत है महतारी? मने खौलते दुधवा रहत है और लोटा भर भर सभे निकाल निकाल ले ले आवत ही, के नाहीं पावत है? मने कोई बाकी है? हाड़ी में तनको दूध रह नाहीं जात है, सभे लोटा भर भर अपने अपने वसरी ले ले आई है, कोई गदहरिन का पिए है, कोई अपना चभक्का मारी है। तो मने दुधवा घर में से हम पी लीत हन, कहाँ चला जात है? सभे तो पियत खात, कोई बाकी है? मझिलकी दीदी राती के एक लोटा भर के दूध निकाल ले गई, खटिया नीचे रखिन, जैसे इनके बिलार दूध हड़ाए दी, सब घर भरे में हड़ाए गवा है। फिर दोबारा से आई निकाल लेके गई ही, अब कहा दी कि हम दुधवे नाहीं पाइत हन। अरे हमहिन खाली निकालित हन कहूँ, ये मोटकनो कहूँ नाहीं लियत ही, ये मोटकनो तो भगोना भर भर के दूध निकाल निकाल ले ले जात ही। हमहिन खाली कहूँ लेके आइत हन, हम तो लोटम लेके आइत हन। अरे बड़की जीजी तो भगोना में दूध निकाल लेके आई ही, कई दिन हम देखेन है। अरे जुल्फहिया रे, हड्डहिया ते हड्डान हिस, हम मोटान हन ते हड्डान हिस, ते हमरे सुअगन हड्डान हिस। मने हम कहिया भगोना में दूध निकाल लेके आएन है रे? एक दिन लोटा नाहीं माजा रहा तो हम भगोना में निकाल आए हैं टूटा हुआ भगोना में, तो वह ऐसी कहा है। मने अपना तो कुल मिला रोजे खात पियत हिउ, और कोई कह दे तो बड़ा तो बेकार लागत है। तब सभे जब खाते पियत हिउ, तब हम्मे से का करे बदनाम करे कि बूढ़ा दुधवा का होइ जात है। मने बूढ़ा घरम लगाए लेके आइन, धई दिहिन, दुई बाल्टी दूध लगाए थन, एक बाल्टी दुधवा के दे दी थन, एक बाल्टी घर मा लाइके दे दी थन। और सभे लोटा में यहाँ भगोना में निकार निकार खात पियत हिउ, दूध माठा सभे खात पियत हिउ, तब हम्मे से बदनाम करत हिउ कि बूढ़ा दुधवा का होइ जात है। अरे हम तोहर सबके हाथ पकड़े हन, अतना अतना खाए के पावत ही तब ई हाल है, आय? ऐसन है बूढ़ा, कुल हमहिन अकेले नाहीं खाइत हन, सभे खात है। अब हम अकेले घास लावे नाहीं जाब, अब सभे जइहें घास लावे तब हमहू जाबे, नहीं हम घास लावे अकेले नाहीं जाबे, बहुत किहन। और सभे दूध खइहें तब हमहू खाबे, कोई हमें रोक नाहीं पइहें, हम बहुत घास काटेन, अब घास काटे नाहीं जाबे अकेले। तू घास काटे नाहीं जाबो, तब हम गोबर बहावे जाबे? हमहू गोबर बहावे नाहीं जाबे। हम रोजे गोबर बहाइत हन, रोजे कंडी पाथित हन, और जब तू नाहीं करबो तो हम काहे अब दूध जब तू महतारी लगायो, तो एक बाल्टी दुधा दइ दियो, एक बाल्टी लाइके हम्मे दइ दियो। हम अपना गरमाई लियब, पी लियब, हमार लड़कहने पी लिहैं। और बची तवन हम बेच के पैसा धइ लियब। एक्को जन का दियब ना, जब कोई घास काटे ना जइहैं तो दूध कोई दियबो ना करबे पिए कइहाँ, जाओ। जब तू दूध बेच के धइ लियबो, ना दियबो कोई कइहाँ दूध, तो हम जितना कंडी पाथे हैं सब बेच के पैसा धइ लेब, हमहू ना दियबो, एक्को पैसा ना दियबो कोई के, जान लिहो। तू से कम हम नाई करित हन, तू घास लाओ तो हम गोबर बाहित हन, कंडा पाथित हन। अब करबो तो करब, ना करबो तो ना करब, हमें ना पढ़ाओ पाठ, इन्हीं बूढ़ा का पाठ पढ़ाओ। जब बड़की जिज्जी घास लावे ना जइहैं, मझिलकी जिज्जी गोबर बहावे ना जइहैं, तो कहूँ हमरे जंगरा फादिल है? हमहू खाना ना बनाएब कोई संती। आपन संती खाना बनाए लेब, अपने लड़कहन का बनाए लेब, खाए लेब, और तोहर सबका खानो ना दियब, जाओ। तोहर सबका काम करे तो कहूँ हम बैठी रहित हन? तोहरे सबसे ज्यादा जांगर हमरे नाई है। अरे घुंघटारा, तू जतने छोटी वतने कातिल ही घुंघटारा, जबनिया तो तोहार कतन्नी का चलते है। अरे बूढ़ा, हमार बतिया तो तुहैं बेकार लगबे करी, और सबे कहिहैं तवन बेकार नाई लागी, हम कहबे जवन बेकार लागी। ये सबे काम करती, कहूँ हम बेड बिछाए सोई थन? हमहू तो काम करी थन। ई टिड्डहिया, ई टिड्डहिया भतार काटी देखो ना का करावे, ई टिड्डहिया का सब लागे, एकरा हड्डिये हड्डिया है जुल्फहिया के। ए मोटकनौ भैंसियौ, जबान सीधा निकार्यो, जानी कि नाही, राखी लगा जबान तोहार खींच लेबै, जो कहूँ गलत शब्द उठाए तो। जुल्फहिया भतार काटी, तोसे हम कहूँ ज्यादा खाई थन रे? ते हमरे बराबर तो खा हिस, ते हम पतरान हिस, तहूँ मोटाई जा, और ना मोटाई जा तो थोरे कन माटी छोप ले दे हम, हमरे निकन तहूँ मोटाई जा, हम तो अनाज खाए के मोटाई थन, और ते गुह गोबर खाए ले मोटाई जा, जुल्फहिया हड्डहिया, तोर हड्डी हड्डिया निकल, जबनिया तो तोर आगे है, ये कतन्नी का चलत है। ज्यादा बोले ना मोटकनौ भैंसियौ हथियौ, नहीं तुहैं अब निहुराए के गदगद गदगद मारब। जुल्फहिया तोर कने कहाँ पैठारी लगे, तोर सरगे ना पैठारी लगे, जेठानी का तैसे गरियावत हिस, तोर सरगे ना पैठारी लागी रे भतार काटी। ए बूढ़ा, हमार बाट के ऐलान कइ दियो, हम इनके सबके बीच में ना रहबे। रोजे दोनों टाइम कर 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 सभे लड़ रही, हमार दिमाग खराब है वही मइहाँ। कोई घास लावे ना जइहैं, कोई गोबर बहावे ना जइहैं, तो हम खाना सबके बनाए खवेबे? हम कचाए गेन खाना बनावत बनावत, अब हम खाना बनाए के नाई खवेबे। खाए खाए खाना थरिया सबे घुसकाए दिया है, कोई थरिया नाई धोई है, हम सबके नौकर खाया हन, सबे हमें नौकरानी बनाए लिहिन ही। सबका बनाई, दोनों टाइम खवाई, थरिया बर्तन धोई माजी। हम दिन भर यहीं रह जाए थन, कौनो काम नाई हमें फुर्सत मिलत है। अरे सबे एक एक काम कइ लिया है, अपन दिन भर यही घर से वही घरे चूतर झरी है, हम सारा दिन यहीं नधी रही थन। अरे घुंघटारा, तू बड़ी कातिल हियो। अभी तुहैं 2 साल आवत जात भवा, तू बड़ी कातिल हियो घुंघटारा। अब ये कुल मिला तो के जाने 10-12 साल से आवत जात ही, इतना खेते से बाहरे लेके कुल काम करत ही घर मा, कहूँ खाना नहीं बनाए ना कुल मिला, तू नाई रही तब। अब आए गए हो तो कुल मिला बाहरे निकलते, तू घर मा खाना बनाए नहीं खवावे लायक हियो। ए बूढ़ा, उन्हें बाटो चाहे ना बाटो, हमार बाट के ऐलान कर दो, हम एकरे मोटकी में ना रहबे। अरे जुल्फहिया, हम तोरम खुदे ना रहबे रे, हम तो अब सबसे पहिले ना अलग होइ जाबे। ऐसन है, सभे अपन अपन अलग अलग होइ जाओ, और हमार भैया जियरा छोड़ दे, भूत जियरा हमार कचाए गवा। अरे बूढ़ा, ई का हल्ला सभे मचाए हो? लेटा रहन तवन सोवे नाई देत हो, कोई मार सब हल्ला गुहार मचाए हो। अरे जवन ये तीनों पतोहिया ही, ये तीनों पतोहिया अपने में मर कट जइहैं। कुल दूधे दही खाती इतना झगड़ा, इतना झगड़ा करिन ही, अब कुल संगठन बनाए ही। कहती हमार बांट दियो, तो इन्हें कुल का बांट दियो बुढ़ऊ। हाँ बुढ़ऊ, हमार बांट दियो, इनके सबके में हमार बसर नाई है, हमार घर खेत ऐलान कर दियो। ऐसन है बच्चा, काव बंटवारा कइ दी? जाओ, अब पुरनकने घर पइहाँ तीन कमरा बना है, तीनों जने एक एक कमरा ले लियो। और खेत अभी नाय बांटब, अभी हमरे एक ठो बिटिया ही शादी करे के, एक ठो लड़का है शादी करे के। जब लड़का का बिटिया के शादी कइ लेबे तब खेत बांटब, अभी खेत तोहरे सबका ना दियबे हम। और एक कोठरी घर ले लियो, जाओ सब मजूरी मेहनत करो खाओ। हाँ, हमें खेत ना दियो बुढ़ऊ, हम कमाई खाई लेब, हमें खेत नाई चाहिए तोहार, हमें घर दे दियो बस। हमहू खेत का जरूरत नाई है, हमहू खेत ना दियो, खाली घरे दे दियो बस। हमार मर्द कमात है परदेस, हम खाई लेबे। अरे खाए काहे नाई लेबो दोनों जनी? दोनों जन के तो मर्द कमाते हैं, अतना में हमरे मर्द बेरोजगार है, हमरे नाई कमात है, तो हमें तो खेते का जरूरत है। और तुहें सबका कमात, तोहार सबके मर्द कमात है देस परदेस, आपन कमाए खाए लेबो। आ हमार मर्द बिना रोजगार के हैं, हम कहाँ जाए केकरे मुहारा के खाई पी, कहाँ पाई? तब अतना जो सोचती बड़की जिज्जी, तब अतना न लड़ती, चना के तन फुटत हियो। अरे भतार काटी, ते कौने चना से कम फुटत हिस रे? हाँ, ते कौनो चना से कम फुटत हिस? ऐसन है भाई, लड़ो ना कोई, और सब जाओ एक एक कमरा घर ले लियो आपन, अब हमें सबका फुर्सत दियो। हाँ ठीक है, हमें खाना बनावे से फुर्सत मिल जाए, हम खाना बनावे से कचाए गए। अरे तब तू खाना बनावे से कचाए गयू, तोहरे सब बाँट के अलान होइ जाबो, तो मने हमें बूढ़ी बूढ़ा के खाना पानी दियई? के कोई दियबो एक्को जनी? अरे बूढ़ा ही नाई बुढ़ऊ, बूढ़ा बनाए खवइहैं, हमरे बस के तो नाई है। हम 2 साल से आवत जाइत हन, 2 साल से हमीन खाना बनाइत हन, हम कचाए गन खाना बनावत बनावत, अब हम खाना ना बनइबे। अच्छा तो हमरे तीन तीन पतुआ होते हुए अब हम बूढ़ गन, चली खाना बनाई आए, हमार गोड़ हाथ पिरात है, हम चल नाई पाइत हन, खाना बनाए पइबे? हे बूढ़ा, तब तू चल नाई पात, तोहार गोड़ हाथ पिरात है, तब तू कैसे खेतिया कइ पइबो? का तू खेतिया नाई दियबे, हम खेतिया करबे सभे, तोहरे बिटिया पुतिया के बियाह बाकी बा, त खेतिया कैसे करबो जब तू खाना बनाए खाए नाई पइबो तब? अरे तू हमरे खेतवा में बाझी हियो, हम खेतवा बटैया दे दियबे, और का के तुहे सबका दे दी, हमरे पूत बिटिया के बियाह शादी के करी, कहाँ पाई? तोरे से तो अपन कमाई कमाई धई लेबो। बड़की जीजी बताओ कौन कोठरिया लेबो, उत्तर के लेबो कि दक्षिण के लेबो? बताओ, हम जाई अपन कोठरिया सफाई लेई। हाँ जीजी बताई दियो, हमहू जाई अपन एक ठो कोठरिया सफाई लेई। कौन कोठरिया तू लेबो? तोहरे दू जनी छोटी, दू जनी जाओ ले लियो, तौन बची तौन हमहू ले लेबे। ठीक है, हम जाइत हन उत्तर वाला कोठरी सफाई लेबे अपन। हमहू जाइत हन छोटकन के बगलिया वाला कोठरिया सफाई लेबे, बिचवा वाला कोठरिया हम लेबे, हम सफाई लेबे जाइत हन। जाओ दादा, जाओ सबे सफाई लियो, जौन बची तौन हम ले लेबे। जाओ दुलहिन जाओ, सभे खाली धन के मुआ हियो, हमरे सबके नाई मुआ हियो। बूढ़ होइ गन हमरे दू जनी, एक्को लबज कोई नाई कही है कि मने बूढ़ा बुढ़ऊ हमरे में रह जाओ कोई, सभे काथी बनाए खाए लेबो। तो सभे धना के लोभी सभे यू, मने लोभी काऊ नाई हो। आम पाके तो मेवा, मनई पाके तो बियरियवा। तब बुढ़ऊ कहूँ कुल हमहिन का हिस्सा दे देबो, अपने दोनों पतोहियन का देबो, कहूँ हमहिन का दे देबो अकेले तो हम करी? जब सभे करिहैं तो हमहू करब, तब कोई ना करिहैं तो हमहू ना करब। हिस्सा तो सभे बराबर लिहैं तो हम काहे जाई सेवा करे? नाई बच्चा, कोई सेवा ना करो, सभे आपन आपन देखो, आपन आपन गदहरा देखो, हम सब कमाए खाए लेबे, दुनिया मजूरी मेहनत कइके खाए लेबे, और तू सब बच्चा आपन आपन देखो, तू सब खुश रहो, तो जाना दुनिया खुश है।